देबो, ऐसे ढंग। बैठ बैठ गिलत्तर करे। अब आए कहिए कि हमरा ही तो पुरवाया। खाई खाई अपन सोवत ही। इन्हें पूछे आते कैसे पीटे तो। अब का करी, सब तो खाई खाई सोवत हत गए। बिना अलगाए पीटे के नाम रहा रे तो। ना तोहई नहीं आवत हूँ। धरा। ना तोहई नहीं धरा, बिना अलगाए का पीटे नहीं। पीटे हम पीट के भेज दे। नहीं। ना तोहई के देब, ना ओनहिन के देब। नहीं, बिना पीटे, एक अलगाए पियो, पीटे के नहीं। हम पीट के भेजब, एक हम चला, तोहई के देब। हट जा, जा। तू हट जा, तोहार भाई बाप ना दे दे। काहे के? हम पीटब, हम बेच लेब, हम तोहका ना देबै। काहे के ना देब? हम दुनू जने के अलगाए देब, तू जाए तो तोहार भाई बाप लगा दे तो कर। हम ना लेब तोहका सब पीटे। हरकत आई जौन काहे मान, तू काहे ना? चला हट ऐसे। तोहार भाई बाप ना कह दे। बहुत झटका जी। अब भाई हमार बेटवा आवत है, घर में ताला लगवाई दे। चला। जा लगवा दे पहले, के तो बिना अलगाए पीटे नहीं देबै। मैं ये रस लदवाई के लाई आ, वही अपन खात जाए। आ एका पीट के हम बेच देब, बनिया के दे देब। नहीं, हर एक दिन चारू जन ना आएगा। नहीं तो हम अपने बिटिया के दे देब, तोहका ना देब। दुनू जन 4 लाख पहुँचा दे। कहो सवेरे सोलर के सोवत हत गऊ, हमरा गर्दबा के हम पीट के काट देब। दिन बेटे हम खटत ही, कहा जाए बा महतारी बाप लगे, बतावा। हम कहत है जब सोवत हूँ, हम अपने बिटिया के दे देब, मेहनत करत है। काहे बिटिया हम तोहका काहे के देब? के होत बिटिया तो है। तो हम खा लेत ही। खटत ही हम सब, राम पड़ोसी का करे। लगाओ, हमार बिटिया आए कुल करे, तू हट जा, जा यहाँ से। ना जा, ना ढकेला जा, ताला तू दिन जानू कि ना। हाँ, ढकेल देब हम, घरे में ताला चलता ही मार के। जा मार दे, कैसे मार? जाबे, आ हम अपने बिटिया के देब, तोहका ना देब, कतई देब। ना, ना चलबू, जा भाई, तो खिसिया के, भाई, हट जा, जानतू ना, अब बिना का हरकत है, काम करना है। चल भाई, हम फोन करब ने, चल भाई, फोन करब। हरकत बात हम देब ना, भाई, हम ना देब ना हमें। हम अपने बिटिया के पहुँचाए देब, तो डंडा धर के आए, बाप, नहीं, अब जा तू सोवा भाई, तोहार भाई बाप, तोहार भाई बाप हमें लदाए के देही, तो हाँ, बहुत माता बाप का पकड़। अलगाए देबै, हम रहै ना देब। काहे के ना रहै दे? आवे तो बेटवा हमारा है, आज वो फैसला हो जाए, हम काम करी, तू सही दोपहरिया बोला तो हट जा, चल। ना जा, जा तू, अब हम देब ना। अब हम अपने बिटिया के देब, हम कुल दे देब। बड़ा तोहर बिटिया बेटा बाप। हाँ, अब हम देबे न करब, जा तू सोवा। अब आई तोहार नींद खुली दोपहरिया। ना, बिना अलगाए का हम पीछे में। हाँ, हम रान पड़ोसी के दे देब। रान पड़ोसी से करवाओ, रान पड़ोसी के दे देब। रान पड़ोसी? हाँ, जा। तोहार चलिए सहूर रान पड़ोसी देखत है, तोहार पतोहिए दिन भर सोवा। अरे बड़ा हमार चाल सहूर खराब, तोसी अच्छा ही। वही कहत है, तोहार रान पड़ोसी हमार देखत है। देखत है, जैसे चली जाओ, मारिन देब। हाँ। हाँ, अपने बाप को है। कैसे मार देबू हम आऊ? नहीं, राम सिरवन अपने बाप को बुलाए ले, वो नहीं जवन आई, आई दे। हाँ, राम सिरवन। काहे हमार कत्ता ये जिन छुआ? बिना अलगाए पीटे न देब, जानू कि ना, हम आऊ, ढकेल ढकाल दे, जानू कि ना। तू जा। अलगावन तेज यही, करन ताय तेज यही, बतावा। दिन भर लड़के सोवे, अब देब ना हमन का भतार गाड़ बिटिया के। कत्ताई आई न देब हम। हम अपने बिटिया के पहुँचाए देबै। इनका सबका हम देब हम। गरियाऊ जिन जंतु ना आऊ, फिर फेंक देब वैसे। चलिन जाओ यहाँ से। ना जाब, ना जाब। हैं? चलिन जाओ यहाँ से। चलिन जाओ, अब हमका जंतु ना। पीटा दोपहरिया पे। हाँ, माई, महतारी के हमरे गरिया बताहूँ। जा।